अरे बहिनी, अबहीं तक कहा जा रहा कि सकत आई, सकत आई, बनी सकतियो आई गवा। हाँ जीजी, के जाने कितना जल्दी दिना बीत जात है। एक महीना पहिले बहिनी कहा जात रहा कि अबहीं एक महीना सकत बा, एक महीना सकत बा। हो देखो बहिनी, सकतियो आई गवा। सही कहत ही ललका बहिनी, समय तो इतना तेज भागत है कि कहियो कहियो तो हम याद करी थे कि कहाँ हम पढ़े जात रहन, कहाँ हमार बियाह गवन होई गवा, का फिर लड़के होई गए, फिर हो देखो बहिनी आज लड़के बियाह करे लायक अब होई गए। यह कुल हम सोचे थे बहिनी, कहते बहुत तेज समय भागत है, समय नाहीं रुकत है। वही तो जीजी, समय इतना तेजी से भागत है कि अब कहूँ पता ही नाहीं चलत है कि समैया कहाँ इतना जल्दी बीत गवा। वैसे एक बात तो बाय ललका जीजी, अब की सकट के तिलगंजी खाए मजा आई गवा। सही कहा कि दखनाही, तोहरो नैहरे से खूब सही करे आई गवा और हमरो नैहरे से खूब सही करे तिलवा गंजी आई गवा। यह जान लो कि खाए में तो खूब मजा आई गवा। सही कहा थी ललकी, तोहार माई तो इतना नीक तिलवा बनाई के दिहे रही कि खाए में तो मजा आई गवा। अरे हाँ, हाँ, दूसरे के नैहरे के खाए में मजा आवत है। तोहरा नैहरे से जिंदगी में कुछ आवा है कब्बो? ई का कहा थी अम्मा? काहे यस कहा थी जीजी कही, हाँ? हाँ, तब और का कही, जब के नैहरे वाले दलिद्दर हैं, तब का सकट घूरी पहुँचाई हैं? कौनो जिंदगी में लाज दिहिन ही कि आज लेके आई है दी हैं। आई रे मोरी मैया, बूढ़ा पाई गइन किंची भर पॉइंट, अब तो जिज्जी बेचारो जीव खाई ली हैं। करे मझली, वैसे लड्डू ला के रखा है रे, चला सकते से एका मटकी खवावे खरती। कम मटानी, खाए खाए तंदूरा निकरा है इनके, लाए लाए कुल नहीं खवाए दे। दे दे, खाए खाए मोटाए जाए, लाए दे दे कुल ठूस ले मटको। इनके नैहरे से तो कब्बो आवे नाई है कि नसीब हो जाए इन्हें खाए कहीं। बस दूसरे के नैहरे से आए जाए, बस मांग मांग ठूस ली है। हे अम्मा, आखिर में काहे इतना बेइज्जती करत हो हमार? का हमरे नैहरे से आवत नाई रहा? जब तू ही मिनहा कह दिहू, तब अब नाई आवत है, अब का आवे जब मिनहा कह दिहू तब? अच्छा, तोहरे नैहरा से घुघरी खिचड़ी आवत रहा कि उ भीख लेके आवत रहे? पाँच ठो गंजी, एक मुठा तिल धइ के लेके आवत रहे, अब आधा किलो चाउर इनके दादा दिए, सकट पूजनी। हद ज्यादा तो मनई भिखारी भिखियो दे देत है, जितना तोहार दादा माई सकट लेके आवत रहे। तो काहे ना मिनहा कह दी, खाली नाव करे खर्ची लेके आवत रहे तोहार दादा माई। अच्छा छोटका, तू चहिया बनावा, आ हम जाई गोबरा बहाए आई, तो अब्बे आई तो वही लागे चहवा पीबे। हाँ जाओ, जाओ गोबर बहावा, घास काट लेके आवा, गोबर पाथा, घास बाला, इहे कुल करो, जाओ। गोरुन कहिया चारा पानी करो, आवा करो, घरहुम कराई लिया करो। आ बहिन हमार हाथ गोड़ मजबूत बा, अरे करा चाही तो एक दुई टहल कई लिया करी, लेकिन का करे हम करी। तोहरे नैहरे से ते कुछ आवत जात होत ना, तो हमहू कुछ करीत। तोहरे नैहरे जब कुछ होते नाई है, तो कम से कम टहलिए कर। और थुथुना लटकाए का खड़ी हो गई थी। जा, जा गोबर पाथा, घास काटा। देख लियो, बिना मतलब के बड़की जिज्जी के बेइज्जती कर दिहिन बूढ़ा। अम्मा तो हाथ मुंह धोए के बड़की जिज्जी के पीछे पड़ गई ही। आही रे मैया, गजब बूढ़ा कहा थी। अरे नाई आवा तो नाई आवा, का उतना ताना मारत ही बूढ़ा। जिज्जी बेचारो कहिया। अरे राम रे राम, हम नाई जानत रहन कि हमार बूढ़ा इतना खतरनाक ही। अच्छा भा, हमार माई पहुँचाए दिही सकट पुजनी उजनी, नाई तो हमहू कहिया बूढ़ा ऐसे ताना मारतिन। लेकिन बड़की जिज्जी ही नाई आवा, नाई आवा, का बूढ़ा खाए बिना मरत ही? जवन इतना ताना मारत ही झूठे के। जा मोटका, जबले सारा काम कई ना लिहो, तबले आयो ना खाना पीना खाए पिए। ना चली आओ चाय वाय पिए। लाओ रे छोटकी, चहिया वहिया बनी कि ना? लाओ दे पी। बन गा होय तो लाओ, छान दे दे, दे घूंट पी ली। अम्मा, बन गा चहवा दीत है। हाँ लाओ, दे पी ली, जाई गउम टहर घूमी आई। का करी घरे बैठे बैठे जीव कचाई जात है। अब घूमम किंची जीवान हो जाई, मूड खराब होएगा मोटकी देख के। आही रे मोरी मैया, बूढ़ा के बतिया सुन के बड़की जिज्जी के मुँहा लटक गा रहा। का जानी कहाँ गइन, जाई देखी तो। हे सुटुक, कहाँ है? तू कहाँ चलियो है? का अम्मा, कुछु कहियो है? कहाँ जात हियो? अरे अम्मा, भैंसिया तुराई रही, जाई थे भैंस बांधे। वह देखो, सुनियो नाई है, कलवा गोहरावत है कब भैंसिया ती। अच्छा जा, हम तो जानी कि मोटकी पिछवा जात हियो। अरे नाही अम्मा, का करे हम जाब जिज्जी के पछवा। जाई अम्मा, जल्दी बांधी, नहीं तो केहू खेत में हल जाई तो बड़ा नुकसान करी। नहीं तो चार बात और सुने के मिली। हाँ जाओ, का करे हमार मुँह खड़ी ताकत हो। जा, जल्दी बांधा। अरे बहिनी, कौनो खान जीव बचा बुढ़िया से ती। अब बहिनी, नैहर हमार कमजोर बा, ते एम्हन हमार कौन गलती है? लेकिन ई तो समझे वाली नाही हमार बूढ़ा। अतना ताना मारत ही हमें, अतना ताना मारत ही कि अब का बताई हम। चलित है, अपने माई लगे फोन लगाए के कहबे कि कौनो मेर जोर बटोर के पठाई दिए हमरे हियाँ। कौनो मेर पठाई दे पूजनवा, नहीं तो हमार बुढ़िया हमें जिए ना देई, ताना मार मार के मार ढारी। हेलो, हाँ माई प्रणाम। खुश रहा हमार रनिया और नीके रहा थियो। अरे बुढ़िया नीके रहाई दी, तब तो नीके रहबे। काहे बिटिया, काव भा? बूढ़ा कुछ कहत रही काव? इहे पूछ माई कि काव नाई कहतीन। अरे 24 घंटा ताना मारा करती हमें, 24 घंटा। क्या थुक ताई बहिनी? अरे यह माई कि हमरे दोनों देवरान हियाँ से ती पूजना आइगा, हमरे ना आवा। यही ताई बूढ़ा हमें ताना मारत ही। ए बहिनी, तोहार बूढ़ा अगवो चलत ही, पिछवो चलत ही। जब हम पूजना पहुँचावत रहन, तो तोहार बूढ़ा काहे मिनहा करिन कि ना पहुँचायो हमरे यहाँ पूजना? नहीं तो हर साल तोहर हमरे गदहरे लेके जात ना रहे पूजना। जवन हमरे अटक जुरत रहा, जवन हम देत रहन। लेकिन बहिनी, जब तोहार बूढ़ा मिनहा कइ दिहिन, तब नाई पठावे लागेन, हम का करी, मिनहा कइ दिहिन तब। अरे अम्मा, उनका कहै मतलब ई नाई रहा कि ना पठाओ, उनके कहै मतलब रहा कि थोड़े नाई, ढेर ढेर ले ले आवे। यही से माई मारे झार के मिनहा कइ दिन, मारे झार के रे। कहिन कि हमरे घरे जरूरत नाई है लावे कइहाँ। अरे बहिनी, जब अपने मुँहे मिनहा कइ दिहिन कि हमरे घरे न लेके आयो, तब का करे तुहे ताना मारत ही? अरे माई, तुसे कहे नाई कि हमार बुढ़िया अगवो चलत है, पिछवो चलत ही। तू का लावे से ती मिनहा कइ दिहिस, त के अब हम्मे ताना मारत ही। अरे बहिनी, अब काव करी, जनता ही हमरे घर का स्थिति उतना सही नाई है। अरे जवन अटक जुरत रहा, जवन पठाई दियत रहन। का करी, केहू के घरे जाई चोरी डकैती करे कि जाई केहू के मूड़ काट लेई, जौने से ती ढेर के पैसा मिल जाए। देखत ही बहिनी, तोहार भैया अबही कमाई लायक नाई है, तोहार दादा बीमार पड़ा है। उ तो कहा बहिनी, वही राशन के मिलत है, तो वही खाए पिए खोई जात है। हाँ माई, हम तो घरा के मजबूरिया समझते हन, लेकिन हमार बूढ़ा नाई समझत हई। जब तोहार बूढ़ा अतने तोहार गत करत ही बिटिया, तो तू चिंता ना करो। बिहान 1.5-2 किलो चाउर बांध देबे, और 2 मुठा तिल धई देबे, पाँच ठो गंजी धई देबे, ले जइहे तोहार भैया दे अइहें। हे माई, जब तुहें 1.5-2 किलो चाउर देबा, तब तू माई ना पहुँचायो, नहीं तो हमार बुढ़िया और नरक कइ देई। अबहिन माई, घर ही में बेइज्जती करत ही, पता लागी पूरे गौवा में यहाँ ढिढोरा पीट दी है। कही, "हे देखो बहिनी, हमरे पतोहिया है पूजना आवा है, हे देखो बहिनी, हमरे यहाँ पतोहिया है पूजना आवा है।" सबका देखाए देखाए हमार बेइज्जती कइ ढारी माई, ना पहुँचायो तू। तब का करी बिटिया, तू ही बतावा। अतनी गरीबी हालत में हई, जल्दी से केहू कर्जो नाई देत है बिटिया। नाई तो बहिनी तोरे दादा से ती कह देतन, कोई कर्जा पानी मांग लेते, तोरे ही पठाई देतन पूजना उजना। लेकिन का करी, कोई कर्जा पानी देते ना है, जैसे मांगो जे डांट के भगाई देत है। नहीं, नहीं माई, ते हमरे खान परेशान ना हो, कर्जा वर्जा कोई ना मांग, हम रहाई दियो, ना पठाओ कुछो। अच्छा ठीक बा माई, ते परेशान ना हो ढेर, जवन होई जवन देखा जाई। ठीक है, रखे थे फोनवा, ठीक है? ठीक बा बहिनी, रखा, अपन ख्याल रखा। अच्छा, तो ई बात बा। ससुरे मांगिनी चांद तारा, नैहरवा से केहू ना आवारा। ससुरे मांगिनी चांद तारा, नैहरवा से केहू मझिला बहिनी, जब भगवान किस्मतिया मइहाँ रोहिन कइहाँ लिखे हैं, तब रोइब नाही? अरे नाही जिज्जी, ऐसे भगवान कैसे तोहरे जिंदगी में रोहित लिखे हैं? रोवा ना जिज्जी, तोहार दुख हमसे नाई देखा जात है। तू रोवत हो जिज्जी, तो हमरो रोवाई लाग जात है। तू रोवा ना करो, तू परेशान ना हो जिज्जी, हम सब संभाल लेबे। अरे मझिला बहिनी, कैसे संभाल लेबो तू? देखत है बूढ़ा हरदम के हरदम हमें ताना बोली मारा करती। अब उनके ताना बोली हमसे सही नाई जात है बहिनी, नाई सही जात है। अरे हे जिज्जी, हम ऐसन काम करब ना कि बूढ़ा के मुँह बंद हो जाए, फिर दोबारा तनवे न मरिहैं। ऊ कैसे होई मझिली? ए जिज्जी, चले थे अपने माई लगे फोन लगाइब। अब अपने माई से कहि देबे कि जतना जतना हम्मे पूजना दीन ही, उतना उतना सब चीज बड़की जिज्जी के नैहरे दे दे। बस तोहार भैया लेके हियाँ चला अइहैं। बस बूढ़ा ताना बोली मारब छोड़ दीहैं। अरे मझिला बहिनी, तू यस ना करो, अपने नैहरे से पूजना हमरे नैहरे पठोइबो, तब तो हमरे नैहरन वालन के बेइज्जती होई।